अलाख निरंजन। जय बाबा गोरखनाथ की। अलाख निरंजन। का री ललकी, अपने गउँवा में तो जोगी बाबा कहाँ से टहरत हयन? हाँ रे दखिनहिया, सही कहती है। का री ये ललकी तो अवजिया जैसे जानल पहचानल लगती है रे। ठीक है, चली बाबा से पूछी जा, बाबा घर दुआर कहाँ हवे? हाँ रे ललकी, सही कहती, चल पूछी जा बाबा से तो। अलाख निरंजन। बच्चा, थोड़ी भिच्छा उच्छा लावा दा, चली अब आगे बढ़ी। वो तो ठीक है बाबा, हम तो भिच्छवा दई देब, लेकिन तो तनकी कुछ बतावत जा तू। अरे हमार बच्चा, ई कुल का करबू तू जान के हमार घरा दुआरवा? हमार घर दुआर गोरखपुर है, गोरख बाबा के शरण में हमार घर दुआर है, वही हमार घर दुआर है। नाही बाबा, जौन तोहर पहिले घर दुआर रहा, जब तू जोगी ना भयल रहा, वो तोहर घर दुआर कहाँ है? ई कुल का करबा बच्चा जान के तू? अच्छा बाबा, तू जोगी काहे भइला है? तहनो सब बच्चा एक एक बात पूछत हया। इहो कुल कौनो बात पूछे वाली है? जेकरे नसीब में जवन लिखल रहल तवने मिलल। अगर हमरे नसीब में जोग लिखल रहल त हम जोग लेहनी है। नसीब से बड़ा ना कुछ होला बच्चा, नसीबे कुल करावला। का करी बच्चा, विधाता ऊपर से लिख के भेजे रहना हमरे नसीब में जोग, हम अपने थोड़ी जोग लेहली है। तोहार घर दुआर कहाँ है बाबा, तुहे कुछ याद ना है? अच्छा बाबा, तुहे केतना दिन होइ गल जोग लेहले? हमें बच्चा बहुत दिन होइ गल, अब ये गाँव गाँव फेरी लगावत हई, भिच्छा मांगत हई। जब ये हमर पूर होइ जाई तब जाब बाबा गोरखनाथ के मंदिर में, तब बाबा गोरखनाथ अपने शरण में हमें लीहैं। ठीक है, अच्छा बाबा। हे ललकी, देखत ही रे तो जैसे आपन बड़कू की नाही लौकत हयन। अपने बड़कुओ के कई साल होइ गल घर छोड़ के गइले। हाँ रे दखिनैया, सही कहत ही तै, लेकिन कुछ बतौते ना हन बाबा घर दुआर कहाँ है, तब बाबा से पूछत रहनी है। हे ललकी, चली बड़की जीजी के घरे, बड़की जीजी से बतावल जाई हमने। अरे हमार बड़की जीजी हो, बड़की जीजी, अरे हमार बड़की जीजी हो, बड़की जीजी, घरा मन से बहरवा निकरा हो हमार बड़की जीजी, बहुत गजब होइ गइल हो हमार बड़की जीजी। का भयल ले मोर ललकी दखिनहिया? का बताई हो हमार बड़की जीजी तोसे। काहे रे ललकी, का भयल, बोलबी? अब का बताई हो हमार बड़की जीजी, मुँह से अवजिया ना निकरतिया हो हमार बड़की जीजी। तब का भतरा काटी लेले जो नहा करती है हमार बड़की जीजी, हमार बड़की जीजी? तोन्हनी के अखिया से ना सुझाती है, तोन्हनी आँख लेले कि बटन लेले, हम कै साल से खुदही परेशानी में जियत बाटी। जब से हमार झिनकुआ पप्पा हमें छोड़ के गयल हैं, तोहर लोगन कहियो अइलू हमें एक रोटी बनाए के खियावे? हमें आपन दुख तकलीफ हम ही जानब हो नानी लोगन, आइल बाटू हमार बड़की जीजी, हमार बड़की जीजी करे। जौन बोले को बोला नहीं कुलिन जाए से। अरे हमार बड़की जीजी हो, तू हमें के ऊपर झूठे गुस्सा करती हो हमार बड़की जीजी। अरे हमार बड़की जीजी हो, बड़कुए के सनेस लइके यहाँ आयल हई हो बड़की जीजी। गउँवा में एक ठी जोगी आयल हन, बड़कुए की नाही लागत हयन उ। का री ललकी दखिनहिया, सही तोन्हे कहत है अरे? हाँ हो हमार बड़की जीजी, गउँवा में देखनी तब तो भागल भागल तोहरे लगा अइनी हवे। तू हमन के ऊपर झूठे गुस्सा करती हऊ। अलाख निरंजन, जय बाबा गोरखनाथ की। हे माता, भिक्षा दे दा। अरे मोर झिनकुआ का पप्पा हो, तू मोके माता जी कहत हया हो झिनकुआ का पप्पा? के झिनकुआ के पप्पा है यह? हम जोगी हई, जोगी, हम झिनकुआ के पप्पा न, जोगी हई। अरे हमार झिनकुआ के पप्पा, हम तुहा ना पहचान पाइब? हम तोहार मेहरारू हई, हम तुहा ना पहचानब हो? हे माता, हमें भिक्षा लवाए, हमें एगो मत कहा, हम केहू के पति उति ना हई, हमार बियाह ना भयल है। हमार बियाहवा ना भयल है तो हमरे लइका उइका कहाँ से रहिहैं? अजीब मेहरारू हऊ, हमें झिनकुआ के पप्पा कहती हऊ, मने ऐसा ना तोहरे लौकत है, जोगी ओगी कबे से झिनकुआ के पप्पा कहबू? अरे हमार बड़कू जने हो, अब तू ऐसे बोलबा हो हमार बड़कू जने? हमार बड़की जीजी ना हमनो पहचानत हई हो बड़कू जने। हाँ हो बड़कू जने, तब तोरे घर के हमने पूछत रहनी हो बड़कू जने। हमार अखिया धोखा ना खा सकती हो झिनकुआ के पप्पा। इतना साल होइ गए तुम्हें घर छोड़ के गइले, बतावा, एको दाई अपने मोटकी के याद ना आइल तुम्हें? हाँ हो हमार बड़कू जने, बड़की जीजी के रोए रोए के बहुत बुरा हाल भइली हवे। बड़की जीजी हमार हरदम हरदम रोवे, कहाँ हमार झिनकुआ पप्पा, कैसे होइए, कहाँ होइए, तू एको दाई ना बड़की जीजी को होशी आइल। सही में रे हमार मोटकी, त हमें कैसे पहचान गइली रे हमार मोटकी इतने दिन के बाद? तुहे का लागल हमार झिनकुआ पप्पा, हम तुहे ना पहचान पाइब? तब बतावा झिनकुआ पप्पा, तू का छोड़ के काहे चली गल लाला हमनन के? भैंसियो मोट गबदो, आज तुहे इतना प्यार आवत बा। जब यहाँ रहत रहनी दिनन के दिनन झुरवाए न मत रहलू, एकदम झुराए के हम लकड़ी होइ जात रहनी, हमें खाना न पानी देती रहलू, आज तुहे बड़ा प्यार आवत बा हमरे ऊपर। आ रोज रोज झगड़ा, जीव कचवाए नौले रहलू, रोज रोज करकच। हम तोहरे बाती से एकदम अकताई गए रहनी है। का करी, छोड़ के तब चली गए रहनी, हमारे आवे के तो मना ना करत रहली है, लेकिन तो अपने झिनकुआ के हमें याद ही आज आइल, हम कहनी अब जात हई हम। सही में मोर झिनकुआ पापा, तू खाली झिनकुआ के याद आइल, हमार याद ना आइल? तू सही में जोग लई लेल हया, अपन मेहरारू लइका बच्चा छोड़ के? बतावा, एगो केहू कराला? अरे हमार झिनकुआ पापा, तू अब मत जा, हम मर जाब तोहरे बगैर। इतने दिन हम बहुत रहनी रो रोई के। हम जानत हई ना अपन हम दिना कैसे कटनी है इतने दिन का। हाँ हो हमार बड़कू जनी, ऐसन नहीं बोलो, ऐसन नहीं करो। बहुत हमार बड़की जिज्जी रो रोई के उनका बुरा हाल रहल है। हाँ हो हमार बड़कू जने, बड़किया जिज्जी ना हम लोगन बहुत परेशान रहनी हवे। नहीं हो हमार झिनकुआ पापा, तू मत जा, तुहे तो हम जाए ना देबो झिनकुआ पापा। आज चाहे जवन हो जाए, आज हम तो तुहे जाए ना देबे, एकदम से ना जाए देबे अब हम। सही में रे मोटकी, अब मोटकी मोर कितना बदल गई है पहिले से। नहीं तो पहिले मोर मोटकी रहा एकदम हरदम कर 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 कैले रहा है, हरदम ओकरे मुँह में जैसे लोलवे रहा है, हरदम सरकौती रहा है, एकदम हरदम झगड़सली रहा है, हरदम जब आई हम घरे। ठीक है झिनकुआ पापा, अब तू जाओ मत कहीं, अब हम तोसे झगड़ा कहियो ना करब। ठीक है रे हमार मोटकी, अब हम कहीं जाब ना, हम कहीं जोगी ओगी ना हई। हम तो कमाए गल हनी रे मोटकी, हम जोगी ओगी थोड़ी न बने गल हनी। हम अपने मोटकी के छोड़ के जोगी बनब? खाली यह देखत हनी कहीं हमार मोटकी दूसर बियाह हुआ तो ना कई लेली है इतने दिन में। देखो हमार मोटकी, हम इतना पैसा कमैले ही, इतना पैसा कमैले ही, अब तोके रानी की नाही रखब। इतना जौन हम हरदम तो तही कहत रहली हमार मोटकी पैसा ना कमाए के लगता, पैसा ना कमाए के लगता, तब हमार एकदम जीव कचुआ गेल, तब चल गई वही गुस्सा में हम कमाए। अब हमार मोटकी, अब हम बहुत बड़ मनई होइ गयल हई। हाई कुल अरिया बगलिया जौन झोरवा झम्पवा हमार देखत ही ना हमार मोटकी, कुल एमे पैसा है, पैसा है। सही में मोर झिनकुआ पापा? हाँ रे मोर मोटकी। अब तो खुश हऊ ना हमार बड़की जिज्जी? हाँ रे ललकी दखिनैया, आज हम बहुत खुश हई। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। अच्छी अच्छी वीडियो देखने के लिए दीदी कार्टून ऑफिशियल चैनल को सब्सक्राइब करिए और अच्छी अच्छी वीडियो देखते रहिए। और हाँ बाबू भैया बहिनी लोगन, हमरे वीडियो के ज्यादा से ज्यादा जितना शेयर कर पावे उतना करें।